नमस्ते, पाए लागी, प्रणाम। हम कविता तिवारी अपने फेसबुक पेज कविता की आवाज़ से आए गए ही कुछ कहा है आपके सामने। देखें, आज हम कौने विषय पर बोलत ही, संदेह। हमें संदेह ना करे के चाही। संदेह एक ऐसी बीमारी है जौन हमरे जन्मों जन्मांतर के तपस्या का भंग कइ देत है। हम सब ईश्वर के ऊपर संदेह कइ लेई थी कभो कभो। आज हम एक कहानी सुनाउब आपका, ऐसी कहानी कि आप भगवान पर विश्वास जौन टूटे लागत है आपका, एका न करिहें। भगवान पर आपके विश्वास अडिग अथाह बना रहे और यह कहानी से आप बहुत कुछ सीखिहैं। एक इंसान रहा जौन रोज कुत्तन का बिस्किट खिलावत रहा जब वो ऑफिस से लौटत रहा। अब ऐसे सिलसिला चलत रहा, महीनों, 2 महीना, साल, 2 साल बीत गया। वो ऑफिस से आवत समय डेली दुई पैकेट बिस्किट लेके आवत रहा और अपने गली के बाहर जैसे पहुँचे, कुत्ते ओका घेर लें और उन सबका बिस्किट खिलाए के तब घरे आवत। अब एक दिन ओकरे ऑफिस में बहुत देर होइ गए, रात के लगभग 11:30-12 बज गया। वो ऑफिस से लौटा तो फिर कुत्ते ओका घेर लेहें। अब वो सोचिस कि हम काव करी, पता ना है हमका जायु दें या इन्हन काट लें या काव करें हमरे साथे। आज तो हमरे पास कुछ है ना इनका खिलावे के लिए, चली घरे चल के देखी। फिर ओका याद आया कि घरे बिस्किट ना होए, हम तो कइयो हफ्ता से घरे बिस्किट लइन ना गए, इन्हीं सबका खिलाए देई थी रास्ता में। तो आइस बैठा, बड़ा चिंता में पड़ा। देखिस सारा कुत्ता तब्बो ओके दरवाजा घेरे, यहाँ खिड़की खोल के देखिस तब्बो। अब ओका बड़ा दुख भा कि अन्नासे हम इनके सबके आदत डाल देहन, आज ना दे पाइन तो देखा ये सब दुखी यहाँ भूखा हाँ बैठा, हमरे वजह से इतना जीव भूखा हाँ, ये तो बड़ा पाप के बात है। अब वो इंसान सोचिस ला एक बार किचन में चेक कैली, हो सकत है कभो के पुरान बिस्किट पड़ा हो। गा देखिस तो महंगा वाला बादाम वाला बिस्किट एक डिब्बा में भर के रखा रहा। अब सोचिस कि ई तो 8-10 बिस्किट है और ये तो हाँ जौन है पचासन कुत्ता, कहाँ से खिलइबे इनका, हम कैसे पूर करब। अब वो आवा और बैठ गया, फिर खिड़की से खोल के झाँकिस तो देखिस सारा कुत्ता चला गया रहे, लेकिन एक कुत्ता तब वो दरवाजे पर बैठा रहा। अब गेट खोल के बाहर गा और जौन 7-8 बिस्किट ओकरे पास रहा, उ सातों आठों बिस्किट खिला देस उनका और ओकरे बाद चला आए। अब ओकरे दिल का तसल्ली होइ गए कि हम खवाए देन। ठीक यही प्रकार हम मानव के साथ भी होत है। हम सब काव करी थी, ईश्वर जब तक हमका देत रहत है, तब तक तो हम उनके दीन हुई चीज ग्रहण करत रही, लेत रही थी। लेकिन अगर एक दिन ईश्वर हमका कौनो चीज ना देते, तो हम उम्मीद तोड़ के, जैसे वह कुत्ते ओके दरवाजा छोड़ के चला गए हैं, वैसे हमहू दरवाजा ईश्वर के मंदिर छोड़ दी थी, पूजा छोड़ दी थी, आस्था छोड़ दी थी, नाम लेब छोड़ दी थी और हट जाई थी रास्ता से। कितना दिन नाम लेहन, मिला का हमका? जब तक मिलत रहा तब तक ओका एहसास ना रहा, एक दिन ना मिला तो इतना बड़ा एहसास हमें होइगा, हम सब आस्था छोड़ देई थी प्रभु में। लेकिन अगर आप वही एक कुत्ता की तरह जौन बैठा रहिगा, यह उम्मीद मा कि कुछ ना कुछ कभो न कभो तो मिलबे करे, अगर वही की तरह आप ईश्वर से जुड़ा रहिहैं तो विश्वास करें, एक दिन ईश्वर आपका जरूर दे। यह लिए कभो ईश्वर पा या ईश्वर के दे पा कभो भी संदेह ना करें। हाँ, अगर आपका 10 चीज वह अच्छी देत हाँ, तो एक बुरी देत है। तो ई मान के चलें कि जौन चीज बुरी मिलत या है, ओपा तिलमिलाए ना, ओपा घबराए ना। हो सकत है वहू से बुरा आपके साथे होए वाला रहा हो, और बुरा चीज मिले वाला रहा हो, और प्रभु आपका इतने दई के रोक देहें, थाम देहें। यह लिए कभो प्रभु पा संदेह न करें। प्रभु जौन देत हैं, जेकरे लायक रहत है, ओका वह देत हैं। हो सकत है कि आपके कौनो बहुत बड़ा नुकसान हो जाए और भगवान का कोसें, लेकिन भगवान का कोसे का या प्रभु पर संदेह करे के जरूरत ना है ना। ईश्वर पर विश्वास करें, एक ना एक दिन आपके जरूर सुनिहैं। धन्यवाद।